बाबू। का भा अम्मा? बनाई खाई भऊ कि नाई अबई? हाँ, बनाई खाई भए, माज धोए भए, आराम से सोवत है, अब कौन काम ही बाटइ? अच्छा, अब काम ही नाई रहि गे बाटइ। कौन कमवा है? अब कई दिन बियाहवा बा, 10 दिन बियाह बाटइ, तब ओका चाउर, दाल, पिसान कुल बिनबू उनबू कि ना बिनबू? हाँ, तो बतउबू तब न करब अम्मा, का हमें सपना है का? कहत है, उही बोरवा में उ चाउर बाटइ। अच्छा। अउ गोहूँ धोइ नावा दुइ बोरा ला। अउ कुल दाल साल कुल बीन बान नावा। अच्छा। अउ बेटउए कहाँ गए? होइहैं कुछ करत धरत। कुछ करत धरत जिन कर। दुआर देखा कुल इहाँ उहाँ फरसा लेके करोई नावइ। हाँ, उ पुअरी पुअरा कुल ले जाए उठाई के ओहर धरइ, अनतई। अच्छा, ठीक बाटे, कहि देत हई। हाँ, कुल साफ सफाई बहुत जल्दी करवावा। 10 दिन बियाह रह सबको कूदी रहा, तू 4 दिन पहिले पहुँच जाबू, तोहरे हियाँ केहू आई है? त हमरे इहाँ आए सब फरसा कुदार लेके तोहार दुआर छोले बदे। का तू चली जातू सबके इहाँ? हाँ। 4 दिन पहिले से? का करी? भैनी भैना है ना, अपन चला जात ही खेले कूदे के मारा। जात ही तब कहि देबे। हाँ, जा कहि दे, कहबू न का करबू। 10 ही दिन बियाह रहि गे बाटे। अरे, अरे, अरे। अरे भौजी। भले आइ गऊ। पतोह जवन बाटिन हमार, ताना मेहना मारत हन। कहाँ कहत हिन, तू त एक महीने के आगा पहुँच जाबू। अउर तोहार ननद उनद नाई केहू आइन। अरे, कैसे ना आउबई? हाँ। अब बियाह रहा त हम कूदी चली आए। अरे, हम त कहिए से कहत रहे, जान तऊ खाली नाई रहती। हमरे उनकर ड्यूटी लाग, हमरे बेटवा के नौकरी लगई वाला बा। हाँ, हाँ। आजे बिहान भा, जहिये लगे जाए, तहिये। हाँ। अब जात है नी ओथवा में, रसपतलिया में? हाँ, हाँ। अच्छा। रसपतलिया ना भौजी, अस्पतलिया में। अस्पतलिया में। हाँ, अस्पतलिया में जात है ना बा। हाँ। और जानत हू हमार बेटवा छोट मोट नौकरी करे, न करे त बड़वारई। बड़वारई करी। हाँ, अब 30-35 साल का हो जाता, कहत ही बेटवा बियाह कइले, लेकिन का करे बियाह कराई। हाँ। चला बियाह होए। त होबई करे। हाँ। ए भौजी, सुनत रहे जौन एक बियाहवा फानी है बिटियवा तोर। हाँ। भाग परान रही का? नहीं, ननद, भाग परान रही तो एक मारे सदिये कइ देत है कि चली जाए अपने घर। सुनत रहे 2 दिन गायब रही। हाँ। बापा रे बापा, आजकल के बिटिहनी का कहै, निकरी नाई भतारई चाहे तब से उन्हीं सभे के। एक मारा जल्दी से शादी कइ के ओका हटाई देत है, तोपी झाँपी, ओहर जाई अपने घरे दुआरे। हाँ, तब का ना। त हल्ला त नाई बा गउँवा में? अब हल्ला भा होए ननद, त का करबू? अरे, मुँहे के मुँहा मनई त सुने लेत है। अरे, त आवत रहे है, गुड्डू माई मिली रही डगरे में, कहत हइन कि जात हू बियाहे में, जा, जा, दाग लग बा। अब त कुल काऊ पाऊ पूजबू, परात ले रहे डगरे में बहाय देहे। अब बताओ। कहत हइन का पाऊ पूजबू, ओकर त पाऊ केहू और पूज देहेस पहिलाई। बताओ। हाँ। ऐसे ही मुँहे के मुँहा सब कहत कजनी काऊ। हाँ? ऊ होत है? का? ओयो? ओमे गई रही? हाँ। अच्छा। तब। आजकल के बिटिहनी का करबू? हमरे सबके जमाना भौजी सही रहा, नान नान रहत गए, बियाह गवन होइ जात रहा। तब? तब आजकल त ऐसन जुग जमाना सब बुढ़वा आवत हन, तबई ने गए गुजर जात तबई ने भागत परात हैं। हाँ। बुढ़वाई बुढ़वाई करत हैं तबई ने। हमरे एस बिटिया रही, केहू हमरे बिटिया के अंगुरी उठाई दे, तो ओकर अंगुरी काट के ओकरे गाँड़ी में नाई दे। और का? हाँ। हमार लड़कियन जैसन रहेन, वैसन केहू बायन नाई। नाही। बेटवा आज तक हमार ऐसे, ऐसे ही चलत है, ऐसे, ऐसे। हाँ। ओका बल्कि कही, "तू ऊपरा मुड़ी ये कैले, निचवा काहे करे है?" घोंच निकल गया अब नीचे मुड़ी करत करत। बतावा। हाँ। भौजी, हम सोचत है, ये बतियाबै करी, पानी सानी तब कहाँ पियास लागत है जाड़ा में, कि नाई? नाही, ननद मंगावत है। नाही, का मंगाउबे, झूठ है। नाही। अब जड़ात पानी बरसत। ढेर दिना पे आई है, कहा रच के हाल चाल बतलाई ली। त पनिया दानवा त देबै करे। लियावा रे पतोहिए। ए भौजी, कौनो नात रिश्तेदार नाई देखात हन। अब भाई नाई, भाई 10 दिना बियाह बाटे तब आई ही नात कबीला। हो, आजकल तिहउ, पहिले हमार से एक जुग जमाना रहा, का बताई भौजी, 1 महीना, 2 महीना पहिले इस मनई आई जाए। आई जाए। खाए पिए अपन, चूल्हा सूल्हा नवाए, गाना गीत होए, कितना मजा आवत रहा। हाँ। अब लाज से बियाह होए, काल बियाह बा, आज सब यहीं चला जाए, अब तक केहू के लगे टाइम I ना है। टाइम ना है। हाँ। हमरे सबके लगे कितना टाइम रहा, अब केहू के लगे टाइम ही नाइन जना। दन्न से होइ जाए। आजकल त कनिका होत ह, धाई हरदी होए, धाई मेहंदी होए। एक दाई हरदी होए, एक दाई मेहंदी होए, एक दाई स्टैंड पर खड़ी होइहीं, मुँह खोल के। स्टेज पे। स्टेज पर। हाँ, हाँ, भौजी। और उ संगीत होए। हाँ। अब इहे कुल तो फैले बा, बियाह हो तो सबेर होइ जाए। उहै तउ ना। जानो। बहिनिया नाई आई हमार? तोहार बहिनिया? हाँ, छोटकी। आवे बदे कहे रही। अच्छा। फोनवा अरे, उनकर त जब से उनकरे बेटवा के सरकारी नौकरी नेवी में लग बा, रुबाब में बाइन। इलाहाबाद में प्लाट लिहिन है ना। अच्छा। तब का? अब वो टिक्के से कैले आ गई। हाँ, और का? अब उनके अरे फुआ, पानी पी ले। अरे पतोहिए जान गई रे, का फुआ आई गई है। इतना जोर जोर माइक्रो बजत है तो जान न जाबै। तो हाँ, सभी ने। गोड़ धर खाई। अरे खुश रहा, खुश रहा। कनवनो में के काहे पतोहिए छूछ करे बाटई है? बेच ओच के बियाह करत हू का? नाही, बेचे नाही है। कहाँ निकाल निकाल धइ देना, बियाहे का उ हो गई, हल्ला मच गया बाटे, बियाह होता, बियाह होता, केहू आवे चोरी पचोरी कैली। हाँ, ई त ठीक बा। भौजी, पैसा कौड़ी तोकट कोनो टेंशन होए ना, त हमका बताए, तई वकील वकील पहचान के हम तोर खेतवा थोड़ के बेचवाई दिए भाई। अच्छा, अच्छा। हाँ, और का ना। कैसन पुआ चश्मा लगाए हउ, आँख बनवाए हउ का? नाही, फैशन है। ई कवन फैशन है? बैठी हउ छाए में तबो तोहरे घाम लागत है। इतना बड़ा बड़ा ढेकना लगाए हउ। हाँ, उ लाग बा, का करबू, आजकल फैशन है, जान तू, बेटवा पतोह पहिनाइ देथेन। अब के बतावे, दुनऊ आँखी से आन्हर है, छिनारी के चश्मा लगाई थे। फैशन देखावत हन, पी ले पानी त। हाँ, पी लेत ही। पतोहुन के बड़ा अच्छा संस्कार दे हऊ, सीना पे चढ़ के बैठा थे। अरे तब? हाँ। आपका पतोह ऐसे ही उभई बा। या? हाँ, हाँ। एक जने हन त एक्कई मिठाई, केहू के मन रहे दूध खाई तब। खाई के तब, एक खे लेके आई नहीं। तोरी के नहीं है भौजी, इन्हनऊ के हाथ नाई उठत। जैसे तोर नाई उठत, वैसे इन्हनऊ नाई उठत। तब वही कुल हमार आदतिया देखे हैं ने। जैसे जैसे हम किहे बाटी, वैसे कुल करिही ने। चला नगद बा। हाँ। इतना ननद केहू के कुछ देइत नाई। भले करत हो। हाँ। जाऊ लेहे जाऊ। हाँ, का करबै? हाँ। लिहे जाब अपन जे रहे ते अपन बाई परे कहे, और लिहे कहाँ केहू जात है? और केहू लेके गया कि हम के लेके जाए के बोले। हाँ। हाँ। छोटकी पतोहिया नाई देखाता। वही होए छोटकी पतोहिया का तो। अच्छा, होए। हाँ। अरे बेटवा, इहाँ आवा। ई के आ बड़की पतोहिया का का? हाँ, बड़की पतोहिया था। अरे वाह बेटवा, चिन्हत हा? तहार बुढ़िया फुआ। हाँ, बुढ़िया फुआ। ए बेटवा। गोड़ धई दे। हाँ, संस्कार त बढ़िया बा। हाँ। ई ते बपवा ग बड़ा आलसी बा, दरसवा ग अब लोटई लागत है तुरंत ही नी। हाँ। जैसे उ खाए खाली पाउटत हमेशा। हाँ। जा खेला बेटवा, जात की बुआ तोहे देही छुट्टा करही त जा। अब 10-5 होए छुट्टा त देब, घेर लेत हन लड़कियन। तब का, वही के मारा त दुलरात है। हाँ, हाँ। फुआ जात कहीं। अरे फुआ समझत हइन। आवत हइन एक जनी न, छोटकऊ जनी, अच्छा। वही देखित केतना देत हिन। सरकारी नौकरी लाग बा त देबई करिहीं। हाँ, और का? हाँ, तब का? चला ठीक बा, आवे दे। अरे फुआ आई गऊ, पालागी। हाँ, खुश रहा, खुश रहा। और ठीक हऊ? ठीक ही है, तू बतावा। हाँ, हमहू ठीक ही हई। हाँ, कनवा त चैलिया उपारी लेथे, बोलत धीरे पूरा रची बोला कर। कपार कपार एकदम अपने सासई पे गई है। धीरे तो बोलते ही है। कहाँ कंटाइन लिया आए भौजी? अरे। अरे, एकरे तो चुरुकी बाटै नान नान। ये ई कैसन चुरकी राखे बा? चुरकी नाई राखे हई है। झर गवा कुल बरवा। अरे राम रे, आ जाई काल इनकर झर गवा, बतावा बे पूरी जिंदगी परी बा। हे देख हमार बार देख, ले देख, हे देख। या, बुढ़ाई गए, अबे बार देख कैसन बा। अच्छा, चला, झटका जिन जा। झटका जिन। तू सब तबहई बुढ़ाई गई है, जाना। लटक ही गया बा, बहाई दुनिया भरे का। पनिया पीबू कि ना? आ पिए हटा कपारे पस लइके। ठीक बा, ई जाते रहा थी। हाँ, भौजी कुछ आइटम वाइटम बनवाओ। हाँ, बनवावत है। हाँ। हाँ, उन्हन के बोलाई, आइटम वाइटम बनावे। ए पतोहिया, पतोहू। अरे बाप रे। ननद, आई गयो? हाँ भौजी, आई गए। हाँ, यही रख दे भैया। भले आई गए। हाँ। कहा थे ना भैया, तू जा घरे आराम से देख रेख करे, कहूँ जिन जाए आया ना। अब हम रहब ना कुल तुही के देखे, ताकि एक बार बढ़िया सबका हैंडल किया। जा तू ना भैया। ई तोहर बेटवा है ना? नाही भौजी, तुहू बिसर गए हो का? जानत हऊ, हमार लड़का नेवी में होई गए बाटे ना। अच्छा। यही बिदा नौकर चाकर राख लिए है। नौकर चाकर राख लिए। हाँ। बढ़िया की हो। और का, कारे से मस्त ड्राइवर छोड़ के गए बाटे। हम कहे कि एक ठो नौकर रख ले, उ समनिया के ढोवे, जानत हऊ, इतना कुल गड़ू गड़ू बाटे, उठाए नाय मिलत, अब ना उमर होई गए बाटे। हाँ, उमर होई गए। हाँ, देखा भौजी, कुल बड़ा सामान लइके आए है। हाँ, ई देखा, पलटा बा, थरिया बा। अरे, भले लेता। हाँ, ये देखा, कटोरी बा, गिलास बा, पाँच ठो बर्तन में कहे ना, एक ठो चिमटो कह दे, यही से पकड़ के दुलावा ना कि ये ऐंठ देबे। हाँ, और का, भले की। अब हक पद बनत है, बुआ है ना। हाँ, बुआ हऊ, मजाक कइली हूँ। देखा, कितनी बढ़िया बढ़िया साड़ी लइके आए है। हाँ, ननद लेके कुल जौनपुरा से खरीदे है। देखा तो, ई कुल आजकल ट्रेंडिंग चलत बाटे। यह 5000 के है। 5000? और का? भाई, कमाई यही बाटे, 5000। हाँ, अरे, नेवी में होई के बा हमार लड़का की, 1.5 लाख रुपया महीना पावत है। अच्छा। हाँ, यस, यस, एक ठो थोड़ी न लइके आई, पाँच ठो लइके आए है ऐसन ऐसन साड़ी। अच्छा, पाँच ठो? हाँ, ये देखा, कितनी हैवी वर्क पे बाटे। हाँ, हाँ, ननद लियाई। हम तो जानत रहे तोहार बिटिया पहिने एकदम राजकुमारी लागे, यही बिदा त कुल लइके आए है। ए, उ आई गया इनका तब से। यहू हमसे पहिले आए कूदी है इनका। तब से ए, उ आई गया इन्हें। अरे बाप रे, कैसे चापत हऊ मोटका, बाहर सरकबू की बाबा बताई यही। देख बहिनिया, ढेर जिन बोले, मोटका मोटका जिन करे, जाने कि नाई? तोरे भतरा से नाई मोटा ही, इतना तोन निकाले बा। हाँ, तू आपन सम्हारा, हमरे भतरा के जिन लखा, पैसा से आदमी खराब छुप जात है, समझू? पिसान भर के लेहे आई हैं टाकी। अरे लियाउते रहू तो बोरा बोरा लियाई हो, तू तो बड़कवा हऊ ना। हाँ, तो बड़कवा हई तो हम जितना ढोई पाए उतना लइके आए हई। उहो हमार ड्राइवर छोड़ के गए हम कार से, तुहे का पता बाटे। और अबे हमार वह अइये सइये न, और दुई बोरिया चावल, दुई बोरिया गेहूं, दुई बोरिया पिसान, एक आध पसेरी आलू आए। हम तो 10-15 दिन अगवे आए के कहे कुल सड़वड़ जाए, यही बिदा ना आए लइके आए। अरे राम रे, भौजी बताए होते, इनका बोलावत रहे त हम एक हफ्ता बाद आई होइत। हाँ, अरे बाप रे, अखियो अखियो खोलाए हो का बहिनी? हट तू, अखिए का करे खोलाऊ बाई? अबे जहाँ चली चार लवंडा गिरत हन जानू। हाँ, चार लवंडा गिरत हन, देखा तो ही ना गिर पड़ू। आँख अबे का करे खोलाऊ बाई, उ फैशन वाला हवई, हमार पतऊ अमेरिका से लियाई रही। हाँ, अमेरिका, कबो अमेरिका के नामो सुने हो, खाली बस अमेरिका से लाए रहे। दुकान है अमेरिका टूरिस्ट, उम्मा से लियाई रही। हाँ। का ननद, तू सभी झगड़े जहाँ रहा, तू जब अरे भौजी, एकर ऐसे चलिए बाटे, छोट में छोटे। अरे मोरे माई रे, ई क्या लइके आई है रे? हाँ, चिमटा। आ तू लहब ना कुरा ऐठब, हमार हक पद बना, तू धई दे, समझो ना तोहरे ऐठ देबै। बुआ हऊ सड़ुआइन नाई समझू। हाँ, तो का करी बुआ है, जरूरी ना बा बुआ बुढ़ाई गए हैं तो अब उनकर कुल बुढ़ाई एकदम झलकाई का। अरे अब तो हम मन से जवान है। अरे बहनिया, हाँ। फेशियल कराए कारी गलवा तो हाँ, कराए है। ये देखा, या हाँ, का करबू? बनवाए अब त तोहार दुई नंबर के पैसा आवत आटा, नेवी में से गड्डी के गड्डी आवत, चाहे फेशियल करावा, चाहे जवन करावा। कैसन दुई नंबर के आवत बाटे? अरे का? हमार लड़का दिन रात मेहनत करत है, तब आवत बा 1.5 लाख रुपया महीना। हल्ला नाई भरा, पेपर में छपा रहा, तोहार बेटवा एक कंटेनर गायब करवाई दे रहा पानी में से। पेपरे में तो आई रहा, हमका हल्के में लेत हू। जा छिनारी के कहियो कुल पता बाटे, हम तो जाने नाई जानत होए। अच्छा, तो ई बता भौजी, इमटा चिमटा केहू दई जात है? नाही, चिमटा तो नाही दई जात है। ये बतावई। हाँ, तू जिन बतावा, देखा सड़िया नाई देखत हऊ, का लइके आई, 8-8, 10-10 हजार के कुल साड़ी है, देखा। छिनारी के जब आँखी से देखाए तब न देखी, कुल करिए करिए धुंधला धुंधला देखाता। हाँ, देखत ही सुंदर त बा। हाँ। हाँ, नीक बा। कहाँ डल्लुआ लइके दौड़ी रहू? कैसन डल्लू? उहे, उहे जौन हाँ, दूध आने जात रहे है गाँव में। अब आई गई है, हम तो का कोर्री चाय पियब का? भौजी हमार कोर्री पी पी करिए भई, बस हमहू करिए होब का? हाँ। जाना तुम काली चाय पीत नाई, कॉफी पीत है और चाय पीत है गोरी गोरी। एक ठे कॉफी के नाम जानी ये है ससुरे में, उहे पावत होइए करियवा चाय, उहो नाई आटत होए, गोरी गोरी चाय पियत ही ना। हाँ, उ तो जानबे करी तू गोर चाय पियत हऊ ने। कॉफी पाउडर खरीदे अउतइन होए तो है, आई है उहे बेटवा नौकरी पाई गे तो उड़त हमार। हाँ, तो का बा नौकरी पाए? रे, बनवाए है का? हाँ, तो उगत कब से देखावत है, देखत नाई हऊ। हमें लागत बा सही में अँखिया खोलाए बा का? अरे हाँ, बनवाए है, देखा। नकली लागत आटे, असली इतनी बड़ी अबे के बनवा ले जानत हऊ। ए भौजी, आजकल देखत है सोना त कपारे पे चढ़ कपारे गवा बा। अब भले से कपारे पे चढ़ गवा बा, 1.5 लाख रुपया महीना तक का महीना सैलरी से तो बनवाए हैं। जैसे हमार बेटवा कहिस, "ले माई, पहली कमाई तू धरा।" पहिले जात है मान झुमका बनवाए। इहाँ छिनारी क हमार से एक बेटवा है, नेक चवन्नी मांग लेबै, नदिये गाड़ा कहे, "का करबू, का करबू, जर जाए।" बतावल, इनकर बेटवा 1.5 लाख दइ देस। हमरो बेटवा बाटे ने बहिनिया। हाँ। कहत रहा, "मम्मी रे, तोका हम सोचत हई, एक प्लाट खरीद के दइ देई। इलाहाबाद में सुने है तू प्लाट लिहू है।" बतावत नाई है, वही बगले लेब तोहरे, जाने रहू। हाँ, लिहन तो है, अब का सबसे गावत चली का? लिहन। हे भौजी, कौनो चीज ये करत हिन, चोरिन चोरी करत हिन। तब हाँ। तो का करी, अब सब अखियाई दे, दढ़ियाई दे, तो पता लागे, प्लाट लेवे से पहिले बिकि जाए सरवा त काव करबे? भौजी, ये काव इतना डब्बा डब्बी लिया है, अरे, ब्रांडेड, ब्रांडेड। कॉफी सेट बाटे, तू नाई जनबू ना एकर कीमत। हाँ। बहुत महंगवार बाटे, तू सब काव जाना। सही कहता हूँ। कीमत फीमत, मन तो कहते हैं, "हाय, तू मुझे दे।" ई कुल ई का करत हऊ? तोरा सही ना सूझता का? रुका, थोड़ा सड़िए सही करत ही। अरे बाप रे, नकिया केस फोड़त है, मोटका सूझत ना बा का तोरा सही में? मुई ढकवा लगाए देखत हऊ ना। का कहि दे, बुढ़ाई दइया ला लड़त ही ना। का करी ना, तू सब जहाँ रहत तबै हाँ, झगड़ा मार करत हूँ। इनका का करे बोलाइ लिहू, हमें बोलाइ लिहू। इनका का करे बोलाइ लिहू? इनका का करे तू बोलाइ लिहू? का करे आए कूदी? का करे आए है कूदी? हाँ, जेकर ताई आए, ओकर भी तो हम हुआ, एक बिना पर बाई ना का। हमार हद पद होत है। हाँ, हद पद होत है। ओ सेनुर बहोरनी हम ही लेब जानू कि नाई? कैसे तू लेबू? कैसे तू लेबे? तू जिन। हाँ, चुप रहे। हाँ। बतावा तू सब आई हो बियाह सम्हारे बदे। सेनुर बहोरनी देख ले भौजी, हम ही लेबै। हाँ, जाऊ अपन। तोरे वैसा नाटक लाई जाओ तू सेहर बहोरनी। एको गारी गाय ने पई, को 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 करी, गारी गाय देब, गारी गवाई या कूद पर ही ले भी दे। खाली खुद गरियत गावा या हुआ करत और का आवत तोहरे? अब हने एछु ना आवै लागे, सब हेरे, छोटकी बुआ कहाँ गइन, कहाँ गइन? छोटकी बुआ ना देखई ही। पानी दाना पाऊ कि घरे तो पनियो ना मिलता। अबे आवते रही तब से तोहई फाट का पानी पीही? हम गाड़ी में खात पियत आवत हई। था समुंदर में, ये खुदे पानी से भरी होई ही कि ना छोटका? हाँ। अब का? अब हाँ, तुहे बताई समझू कि ना? बढ़िया है, हम गाड़ी में खात पियत आई, इतनो बहन का ना आई। बतावा ला, पलटा लइके आई हैं, देख भौजी। हाँ, देखा। मुँह हम हलोट, वो डाल दे तो रहो, मुँह हम समझू हाथी नहीं तो। धई दे कल्ले में। ई बहिन बहिन है। हाँ, लड़ाई बहिन की दुश्मन। दुश्मन। चाटे धोती लिया हैं, मार गुमान दिखाई नहीं आवता है। हाँ, गुमान तो दिखाई ना आवता है। चला बाई, हो जा, हाँ, गाँव में से दूध लेके आवा। किस गाँव में से हम दूध लेके आई? बढ़िया है, जा तू काहे ना तू दौड़ी जात रहू, तो का करे यहाँ पे रुकी गया हो? देखा तहु बोली। अब बहिन बहिन समझत बहिन बहिन का समझे भौजी, देखत है, छोटा ही ने चुप नहीं रह सकतीन। अब हाँ, एक तो अखरे पछड़तीन, ना चापे रहथिन। कैसे चापे रहथिन? तोहरी ओरी से बोली तो तू नाराज होबो, उनकी ओरी से बोली तो नाराज। भाई दे इतनी महंग महंग साड़ी का। कजनी का यार, ये पहले से दौड़ी आई है। जात है ननद। हाँ, जा पानी वानी भेजे पी आई। हाँ। छोड़ा, हमारे इतनी महंग ब्रांडेड साड़ी दाब के बैठी है तो हाथी कम में नाई ने हमार जानू की नाई। हाँ, एक देखे रे फुटपाथ पर बिकात रहा, 200-200 रुपया में, 200-200 रुपया में, उहे वाला लिए के पहिने है उ। ए पतोहू, पतोहू। का भा अम्मा? पानी वानी दे दे आई है छोटकौ जनी। के छोटकौ जनी? ए छोटकी नंदिया हमार। ओनहु आई गई तब से? हाँ, ओनहु आई गई। उनके सबके लगे बैठा जिनकर हरदम कचर कचर दुनो जनी किहे हइन। और नहीं तो ऐसे तोहू सब सीख लेबू, तोहू सब कचर कचर किहे रहबू। हमने कवन जरूरत बाटे सीखे के? उनके सबके लगे बैठबै जिन की हो। वो बहिन बहिन हैं, दुनो जनी हाँ, अपना निपटावै, चाहे जैसे मन हो तैसे रहत जा। अच्छा। बहिनी बहिनी बतावा ना पटत बाटे, तो दूसरे के देख सकी ही। चला ठीक बाटे। हाँ, कुछ कही सुन दे ही पतोहू न तो है सबके न, तो हमें बहुत खले। जानू, उनके सबके लगे बोला जिन करा, काम धंधा कई के अपने घर में बैठी रहू। दे दे चाउर साउर तो बीनी ना आवे। हाँ, चाउर साउर गोहूँ सोहूँ कई धोई धाई ना आवत जाए। अच्छा। हाँ, और जा पानी वानी दे दे। ठीक बाटे अम्मा, दे हाँ, पानी वानी दे दे। पतोह हमार नगद है इनके, पतोह पानी सानी ले जाए के देत हईन, खियावत हईन, पियावत हईन। हे छोटका, छोटका, कनी काव घर हम दिन भर ओलियान रहती, नहीं आवत है? का करत रहू घर में बहिनी तू? अरे कुछ ना, कपड़ा उपड़ा चौपतत रहे, रख दे कुल नए नए कपड़ा, साड़ी फाड़ी कुल। का ते छोटकी फुआ आइन जा पानी वानी दे दे। तब से नहु कूद परिन। तब का देखत नाई है वो? हाँ, इनका सब करता और। अम्मा बताओ, तुम दुनो बहिनी में खूब झगड़ा भवा बा, और तू शायद कुछ बोलबई जिन करू, नहीं तो हम से ऊपर झगड़ा होए तोहरे सहे से, तो हमसे देखा न जाए। अच्छा ठीक बा, ये तब फ्रिजिया में से मीठा निकाल ले, कुल खतम हुई जाता है। निकाल के धई लो कुल, आपन चुरा चुरा धई लो। तब का नहीं सबके देबै का? 10 जनी रोज अउबै करी आपन, आवे ओकरे बाद काम धंधा करे ना, पानी पीही का? जाऊँ ही नल गाड़ा बाई पिए, नल सुखाई, अब का हमही सबे निकालब? देखत ना हो, जनी ढकना लगाए हैं, एत्ता तेत्ता के पुछबै जिन करे। हाँ, हमका का कहत है ना कि तन्ने ऐसे है, हवा चला पल्लू मार गिरी, कहत माई बन गया उ हमार। कह नाहीं तोहई माई बनी रहे, हमें माई बने के जरूरत नाहीं बाटे, बुढ़ाई दइया जवानी वाला चश्मा लगाए हैं। नाहीं आँख बनवाए हैं ही कि तहूँ धनी हम कहत रहे, कहत हैं फैशन है ई ते। अच्छा। हे दीदी, काहे लिपस्टिकिया छोड़ाई दहू, डेराई गयो का? जाए दे, तू कुल छूट गयो बाटे। हला लगाई ले पेंसिल वाला। द जाती लगाई लेबे, जा तू पनियो उनियो दई दे। ठीक बा। फिर कर कराई हैं। हाँ, जा तो हम फ्रिजिया में से मिठाइया निकाल ले। ठीक बा। चली जल्दी से निकाल ले, कुछ सूखी जाता है ये। बाप रे, कहाँ बटबै करा मिठाई, ले चलत है, उसे निछाने पानी दे देबै। ये सभी रोज रोज पहुँची रही हैं। मीठा जिन भेजू, मीठा नाई खाती ने, कि नाई? हाँ। अब हमार ना ओलराई के बा। अरे मोरी माई रे, कस दाब देता हूँ हाथी, उठ तू, भाग भाई, नहीं हट तू, हाथी ऐसा। अरे मोरी माई, हफनी धाइलिस। सोवई दे तू काहे ना? ले बुआ पानी। गोड़ रखत है। हाँ, का करे गोड़ रखबू? मचिंगा चढ़ के बैठी है ना, दू दू ठे बुआ बैठी है, जमीनी बैठी। बैठे दे तू, कहन तोहर का छाती पिरियाता। खाली पनिये बाय न तोरे घरे। का करबू मीठा खाई के? नाई खा तू ने। हाँ, बीमारी से मारी धरे होए। हाँ। आ ई कुल काव किए, उ के का इतना पेंटिंग सेंटिंग आवत है, करत बाटे? नाही, वैसा, ऐसे छपा रहा। जाने तू, बड़ा महंगा गिलास हवे। हाँ, महंगा गिलास हवे, हम ही पागल बनावे भी। पी तू बहिनी, बकवास चापे हऊ। पी तू। अरे पियत हई ना, सूखे पानी उतरे का, इतना दूर से आवत हई तो। सूखे ना उतरे तो लियाई होबू मीठा सीठा, झापियो पिनाई लियाऊ। हाँ। तू तो बड़कवा हऊ ना। उ कुल पहिले हमार ड्राइवर के रूम में रख दे है, समझो। हाँ। का जा, दूध लेके आवा तू, हटा। अबे दूध ना लेके आओ बुआ। अबे कहाँ लेके आए पतोहू, कंटेनिया आएगी तब से, जा लेके आओ। ऐसे लतवा लाई मार देब ना बहा। कुकुर नहीं ते। टूट जाए बुआ, आराम से। हाँ, टूट जाए, दूसर आए रे। अच्छा, मचमचाता है। हाँ, उन्हें तो भतार गड़ो के लतवे ले हुमचे। जा, अच्छा, चाय पानी खूब गरमा गरम बनाई के लियावा, और भुजिया और बिस्किट, मोनाको चाहे ऊ कराए जाए, लेके आवा। बिस्किट पार्ले उहे बहाई 2 रुपया। चाय न बनाई पावत, कैपेचिनो कॉफी, हेजलनट बनवा ना, मस्त एकदम पिया जाए। जा खट्ट से। उ कुल नाई बा, उहे कोर्री चाय ले आते, 2 वाला बिस्कुट। धत, कोर्री चाय, पोर्री चाय। कोर्री चाय पिए से अच्छा तोहर मुँह धोई घोर के न पी लेई, करियई झर जाए। चली जाओ यहीं से, बकचोद कतौ के। एता और आई है ना हुकुम बजावई। जई मिली है तैयो एकदम दही के बनाई। देखी का लइके आई बा बहिनिया। हछिनारी के कप सप लइके आई बाटई है। सोचा इतना सामान लइके आई गई। हाँ, काहे न लइके आए? बेटवा इतना कमात आ त लेइन के न आए। एखे हमार भतार बा, 100 रुपये मांगइत है त 20 रुपये देत है। इन्हें के दई दे पैसा कौड़ी, अब हमार कितनी बेइज्जती होए। कहीं सबके कुछ नाई लइके आइन, लेकिन एका भतार गाड़ी के चिमटा लियावे के का जरूरत रहा? जेकर न देखवइया उहउ देखे। लेकिन का पता चिमटा लियाई बा त यूनिक होइ जाए, सब एकर बहबाई करइ लागइ कि चिमटा लियाई बा, चिमटा लियाई बा। छोड़ा, दूध लइके आवे, जल्दी से कॉफी पी। अब हमहू ऐसे से यहीं बैठ के खाब और रहब, और कपड़ा धोवाउब पतोहुन से, मजा आए। पतोहिए गोड़वई दबाउते। अरे बाप रे बाप, इतना जोर पेट पिरात बा, कोल्ला लाग बा। छिनारी केस खुलत नाई बा। केउ बा का अंदरवा? अरे रुकी जा तू। ये भैया के है, समझू ना हाथ बैग तो इतना जबर कुल्ला लाग बा। रुक रे, कैले दे। तू हौ दीदी। तू हौ दीदी। जिए जिंदू बाथरूम में। आ खोल तो बहिनी, यहीं होइ जाए तब खोलबू का? का जानी केस का खोल रे हतिया। तू तो बहिनी हगहू मुँह तन पल्लई करे हऊ। आ चुप रह तू, इतना जोर कुल्ला लाग बाटे, पहिले ही अपन ढोकी ढोका निकारा तो। का करी, हमार चश्मो तो निकाल दे पगली। कैसन पगली? किथा बिदा हमार चश्मो निकाल दे, लगाओ जल्दी चश्मो। हम यहाँ खड़ी है या। हाँ, देखत है यह बाय, चश्मो हमार लगाओ। अब ऊपर ना, नीचे में देखा, यहाँ है, यहाँ। हाँ, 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 वही तो। अब इनका ना बताओ कि हम आन्हर हई, बिना चश्मा के देख नहीं पाई। चश्मा मार दे बे। भतार के गाड़ो आँख बनवाए हैं और हमसे कहते हैं, "अरे हम फैशन वाला लगाए हैं, ले, हे ले, ले।" हाँ, का आफत करे हो, खेते में नाहीं चली जाए के? कैसे खेते में जाई बहिनी, बियाह शादी घर बाटे, कहीं हो देखा, हो देखा, रिश्तेदार आइन, खेते में गए। हाँ, बुढ़ाई दइया बाथरूम में करही। और का? हाँ, बाप दादा जिंदगी भर खेते में हगे, लोटा ले ले आई हैं, बाथरूम में हगे। हाँ, तो का करी, अब बाथरूम में हमरे आदत पड़ गयो बाटे, समझू? जा, अब कहू जिन गन्हवाए हो, जा। हाँ। पानी ना दू, जा, कता कता हूँ। अरे राम रे, एकदम अफाक फूटा था। का जनी के ई चली जाए छिनारी, तो 1 घंटा तक दरवाजा खुला रखा, तबहु ना गंध उड़त। ए भगवान, परफ्यूम देखी था रखे है ब्लाउजे में, निकाली मारी पहिले। जा छिनारी के। अरे बहिनी, चला सोई। एक तो ई छिनारी के इतना खर्राटा मारत है। हे? अरे मोरी माई, सोई पाई कि ना यहाँ पे? चुप रह तू बहिनी। अरे मोरी माई, तो चियरे निकरी जाए। हे बुढ़िया, चुप रहो, चुप रहो तो दे दी एकदम। छी, हाथ मटिया नाहीं रहे का रे? नाहीं, नाहीं मटिया रहे। सोचे तुमको चली सुंघाई देई। भतार गाड़ी जहाँ जहाँ हम रहबे कैसन हुई तहूँ चली जावत है। का करी, हमरा नींद लागत बाटे। सोवे देबू कि ना सोवे देबू? सरक, और चला। नीचे में गिरबू का हम्मे? हाँ। जाना तू हमें दुई खटिया एक जगह वैसे चाहता तो तू का चली आऊ? तो का भा चली आइन तो? जहाँ देखा तहाँ पछिया रहत है। कैसे पछिया रहत? कैसे पछिया रहत? का करबे, का करबे? का है, हाँ, बोलबे का? का? अब हाँ, झटक के चल, चल, चल। तनी, चश्मे चश्मा बहन। तो का मारा चट्ट से? कुकुर भर रहा तू। कैसे तुम मारत हऊ? बोलबू ढेर, बोलबू ढेर। अरे, अरे, अरे। हमें मारत हो तू हाँ। सभी। ला, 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 आवत हूँ बीच में। अरे, अरे माई, मोर झुमकवा कहाँ गए? झुमकवा गिर के का खत्म? अरे मोरी माई, हे हतिया। कहाँ गिरा रे झुमकवा? हमार झुमका गिराया। अरे मोरी माई, हमार झुमका भी साला 1.5 लाख कर्जो नाहीं पटान रहा। देखी अंदरवा गा होए। अंदरवा नाहीं गए बाबा, देखी थोड़े अंदरवा नाहीं। बकचोदा ही हो का हमार चट्ट से। कैसे मारू चट्ट से? सोने के तरह भाई कि हेर कहाँ गा? ए भतरा गाड़ी तै लिए का? दे हमार झुमका। ए, हम ले हैं? ए पता, ये हरावता, ये हरावता नहीं बैठ। ई कहत ही, जहाँ हमें बिस्तरा लाग रहा है, वहीं एका छोटकी बहिनी के हमरे जिन भेजा कर। हम कहाँ भेजे? ले, हथवा नाक निकाल ले, ले। हथवा नाक का हमार झुमका। झुमका। धई आई होई, कतौ गिरे के रहत, एक गिरते दुनो गिर जात का? हाँ, दुनो गिर गया, हमार झोटा झोटी, तू ही नोची, हमार झुमका दे बहिनी तू। हाँ, नकली पकली झुमका पहने रहन जात गिरा। बाद में पतोहिया हम तो हेर के ले लेवा जाए ना। हाँ, हाँ, हाँ। हे अम्मा, तू तो हमें दुई तीन पड़ाका मार चुकू। अरे यार, अब कैसे बताई अम्मा, आधा आन्हर रहीन। ताली, ताली दे। हाँ, अब हम मारब तो पता नहीं कहाँ मार देब। हमार झुमका। चुप रह तू, तू तो झुमका झुमका धुने हाउ है। पता नहीं असली रहा कि नकली, मरी जात है। चुप रह भतरा गाड़ी का, असली रहा नकली, असली रहा समझू। इनका झुमका छोड़, ई बताओ कैसे भाग गई रही तोर ननदिया, 2 दिन बीते गायब होइ गई रही। कैसे ननदिया नंदोइया? अरे भाग त रही ने। हाँ, छुपावा जिन, सही सही बतावा। बियाह परा बाटे, ओयो ओयो में पकड़ान रही, छापा परा रहा। अरे बाप रे। तब का, तू का जाना? हम तू तो सुने रहे। एक नंबर का। नहीं बहिनी, हम तो अपने पैसों में पागल रहे। हम कहे तोरे के यहाँ फोन मिलाई तो बहुत जने सुने रहे हैं। पूरा गाँव गन्ना है गवा बाटई है। हाँ। हाँ, भौजी बड़ा कहत है, अब देखा, इतना दिन रहन का करत जात रहू तू सभी, रखावे के नाय? का रखाई, इनका झोटा पकड़ के पकड़े रही क्या? ये सब भतार ले लेके सोवत रही होइया खुदे वैसे हाँ, हैं। इन्हें सबके तो दिनों में बौरान रहथिन। हाँ, चला, तू सबे जवानी में नाय बौरान रहू का? आ, लोटा लेके जात बियाह परब चौड़रा मारत बहरे बहरे। हाँ, देखत तो हऊ। कैसे लंगड़ात रे, ऐसे ऐसे चलत है। अब हम का करी? मारा लंगड़ाई के असने भतार ले ले जब ओने कोने में जाता त। और वही लंगड़ाई तो ठर भतार पटते न उससे बहिनी। हाँ। नहीं जन तू का? एक तो हे ऐसे चलत है। हाँ, ये तो हमारे ओरी मटकाब जरूरी है, हम क्यों नहीं मटका सकू? तो का भाई बतावत हईन, तू तो और हऊ, ऐसे बोल जात है। बतावा। देखा कैसे बोलत हऊ हमसे। अब बताओ पतोहिया। हाँ। हाँ। जौन इनकर झुमका गिरे रहा ने, जेठनी बेटउआ लेहे बा एक गोड़े के। हाँ, एक गोड़े का कि एक काने का? नाही हुआ, एक काने का। हाँ, हाँ। उ देख लेहे ना, हमरे हफनी छुटई लाग। ए बेटवा। का भा? बेटवा हो, जा तू अपन काम कर, तू काहे ना। कैसन काम करी? अरे हमार लल्ला। हम चली अपन झुमका खोजी, का जनी कहाँ के है? हथवा तोड़ देबा, मन दई दू। ये बच्ची, छोड़। कहाँ लिए बाई? के चाहे टाफी लेबा। टाफी लिए बा? छोड़। देखाओ रे। छोड़, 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 छोड़। देखा। छोड़। देखी। दीदी। हाँ। अरे मोरी माई रे। का रे, हमार झुमकवा ते कहाँ पाई? अरे कान उचारता हुआ कर बेटवा के बेचारे का। तो कहाँ से हमार झुमका पाई नहीं है? गिरा रहा, उ पाई गया, खेले लाग। और एक काने क हमार दे भतार के गाड़ो। कहाँ हम लिए है? तो का भा? हम का जानी? एकवा कनवा में कहाँ धरे है, चुराए है? चुरा दिए होती। कहाँ पाया बेटवा? अपने माई के लग जाए दे हैं होई। का कहत है? का कहत है? कहाँ पाया? गिरे रहा। जा देखा जाओ रे कौआ होए तो चुराई के दे दिए जा। हमें दिए धीरे से ना। उ तो पबू तब ना, उ तो हम नहीं। केतना नगद बाटा इहे हेरता। इहे रे हा नकली पकली। नकली पकली ना, एक काने कबो ना मिलता, ये लिए ना है। चट्टिन कहीं कहीं सादा चट्टिन के बाटा। का के चट्टिन कहि दे है? ओ का चट्टिन कह दे, ई तो चट्टिन हवे कि ही महा चट्टिन आई। एक का मुँह ने बावत ई चट्टिन कहत है। इतना बड़ा बड़ा मुँह बाए कि नाई दे कबूतर एक अंडा चला जाए मुँहे में। हाँ, अरे चुप रह तू। अब तारे सबके सामने हम बैठे हैं, कब उड़ के लाई ले है? अरे तई बहुत चट्टिन है, कब काऊ कई लेवे पता ही नहीं चले, पलक झपकते चोरी करत है। हाँ। ऐसे तोर भतार गले मिले, पीछे पैंट में से गायब 500। बड़ी आइन है। तो हम ही सिखाए है, नहीं है सीख के आए रहे। का कहू? कुछ नहीं। जा चाय कॉफी कुछ देबू? कॉफी, कॉफी जिन कर, भुलाई जे कॉफी। हे बहिनी, सब तो जीव भी आए हैं। हम कोल्ड कॉफी। कोल्ड ना, तू होल्ड पीबू। हाँ, चुप रह तू। शुगर कम डाले रे। शुगर कम डाले रे। शुगर? हाँ, ओका चर्बी ये थोड़ का डाल दे। हाँ। हाँ। शुगर, चीनी, चीनी कम डालू, समझू? अरे बाप रे, चीनी नहीं बोल सकते, 2 महीने से बेटवा, 2 महीने से इनकर बेटवा नेवी में काचा लगा, अंग्रेजी छाँटाई लागी। हाँ। हाँ। बड़ी आइन है। जा हो तू हमें कॉफी बने के लिए आओ, हमरो भी तो बने के लाऊ। इनका भी तो जिन लाऊ। त हम चाय पीबे, कॉफी पिए त पिए। हाँ, कबो चीखन ना हो, एक दा तू पी ले। हमें ना पिए एक बा। तू जा, हमें बिना चाय बने के लिए आवा, एक दा अदरक मार के जा। अच्छा। हाँ। अदरक, हाँ। चीनी और ई चाय पत्ती बस, हाँ। दूध सुध नाई रहा है। अपन मुँह लेके जा। हाँ। और एक देवाली में पीट ले, फोड़ ले मुँह ऐसे, जा, भागा यहाँ से। हट रे। देवाली तो है भी का? हट, सोवई दे। भतार के गाड़ो नहीं तो ऐसे हूर देबे तू है। अरे ना। तो बहिनी के भतार के गाड़ो कहबे रे। तो का कही और बहिनी भाई के तो खेलत हऊ हम। ढक्कनिया निकाल दे भैया वहाँ। ढक्कनिया निकाल लावा दे हमार चश्मा। ढक्कनिया निकालत हईन हमार, जानत बुढ़ाई गइन, बुद्धि नाई भे, अबे तक बाजत हईन। हाँ। उतर नहीं उतरना, हमार पहिन के तोर जिंदगी बीत गया, भुलाई गए का? हाँ, चल रखे रहो, अपन उतरना। मम्मी लियावत रही, कुल हम पहिनत रहे खूब नीक नीक। हाँ। ओकरे बाद जौन बच जात रहा, फटा चीर सी सी के तई पहिनत रहे। हे ले ले, एक कान एक बचवा 75,000 का बल्ला। दे। या देखे, ये तो हमार काम है, चढ़ाई बढ़ाई के लई ले। बतावल नून फिटकिरी कुछ नाई लगा, 75,000 का लई गए। ऐसे बोली मार मार के पतोहिए ना उस फेंकवाई लेबे, काउ लाग हमार। हे, ये खिटकी रहे। अरे। हाँ, देखा ला। तै उतना लई गई। देख, जोड़ा बिगड़ जाए पतोहिया, इतनी सुंदर है लिपस्टिक ले, इतना मस्त लगाए, हरी मुरी माई। अच्छा, चला, हम भाई के कबूतरे का अंडा चला जाए। कबूतरे का? हाँ, उहे क्या खाई है? हाँ। हे अम्मा हो, हम दुल्हन बलहिन है, हमरे ऊपर अच्छा लगे, दई दे। चला रहई दे, इतना नाई तहार अम्मा बड़ी आइन है। बच्ची लेहे रहा है, तू छोड़त रहो, हम छोड़ के फेंक दे पत्थरवा में। हाँ, अच्छा। चला गवा। बुढ़िया फुआ है, तेकर मतलब अम्मा कहि देबू हमका, इतना नाई बुढ़ा नहीं जानू। तब का नहीं हीरोइन हो तू, अम्मा क्या है? हाँ, फुआ कहू नहीं, तैसे लोलवा ऐसे तोड़ देबई। हाँ, अम्मा का तो घर ही ऊपर है। जा, अच्छा, चाउर साउर बीनी नहीं आवत जा। दुआर मोहर कितना गन्हा ताटे, कहि दे कुल फेंक दे कचरा चरा। के फेंक दे तो हई, एक बार बैठ के फेंक दे, बड़ी आर्डर देत हऊ। तोरे घरे जाए तो हो, तोहरो घरे करी, तू आवा हमरे घरे करा ना। चल पतोहिए नींद आवत, सोवत ही, बाद में मिली थे। अरे बाप रे, देखा बुढ़ना।